बेटा? जात है इंटर ड्यूटी। अब देखा। काहे न होई हमार काम? अब 10 लाख के नौकरी लेके आवत है। जा, जा, जा। देख, बड़ा बड़ा आवत है, अब देखा। ए, मारता फागुन होठों पर, बिकने लगे हैं नोटों पर। ओए, बैठा, बैठा, बैठा। का हो? हई देखी ना पतवा कहाँ के लिखल बा? खोआ गली, पराठे गली बगल, सब्जी मंडी, इसमें सब खाने के बारे में लिखा है। अरे आगे पढ़ी ना, आगे पढ़ी। सब्जी मंडी से बड़ी वाली ऑफिस में, ओ, ई हमहू जात है। अरे तो भाई साहब हमरे लिखले रहने। कहाँ चली हैं आप? जैसे तू है वैसे तोरे भाइयों साहब हैं। तो कहाँ चली हैं आप? ओ, चली हैं इंटरव्यू में का? इंटरव्यू जात है। हाँ। बैठा, हमहू बैठा चला। का नौकरिया लग जाई? अरे देखा जाई, नौकरी वोकरी हमरे सबके कौन जरूरत, लेकिन काहे ठीक है, हैं? हाँ, हाँ। चला। हवा कम बा, लेकिन बैठ जा। आई पिछौड़िया बैठी का? बैठा, बैठा। हवा तो कमे है, लेकिन भलमनई देखात है यार। बड़ा भारी है यार हो। भैया, ए भैया, बड़ा भारी है यार। भारी काहे ना हो, मकुनी के रोटी खाए बा। मकुनी के रोटी और मकुनी का? मकुनी के रोटी और चना के साग में पार्टनर बहुत दम होला। अच्छा, अच्छा। हाँ। ए पार्टनर। हाँ? हमनी लोग ऐसे साइकिल से चलल जाई, तो हमनी लोग के बेइज्जती ना होवे का? हाँ यार, बेइज्जती तो है। अच्छा, रुका, कुछ तरकीब हाँ, पार्टनर, कहीं जुगाड़ लगाओ ना। उतरा, उतरा। रुका, रुका, कुछ तरकीब लगाई। केहू आवत है कि ना? ए भाई, रुका हो, रुका तो, रुका, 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 रुका। का भाई, का भाई? ए भैया, देखा, साइकिलिया बिगड़ गया। साइकिलिया देखा हो, साइकिलिया देखा। ए, देखा, का जनी साइकिलिया देखा। का होई गया? साइकिलिया देखा। अरे भैया, साइकिलिया देखा भाई। ए, देखा। ए भाई, साइकिलिया देखा। भैया, जब एमे बैठ के पैडलिया मारी था ना, हाँ। दोनों चक्कवा नाचे लागे। हाँ, झूठ बोलता है साला। अब देखा। ये। अबहिन देखा, एक्के नाचत बा। हाँ भैया, हाँ। अब जब बैठ के मारब, हाँ भैया। तो दोनों नाचे, आवाज ना देखा। आवाज ना देखा। नावा तो, मुड़िया नावा। मुँह चलाई। देखा, नचावा। और अंदर, और अंदर। नचावा। अब नचावा। हाँ भैया। नचावा। ऐसे नचाए रहा भैया। नचावा। नचावा ऐसे, हाँ देखा। नचावा। नचावा भैया, ऐसे देखा। अरे हे भैया, हे, कहाँ हो? अरे जा भैया। यूपी वाला ठुमका लगाओ, यूपी वाला ठुमका लगाओ के हीरो जैसे नाच के दिखाओ। सर, वो जो वहाँ वाली प्रॉपर्टी थी, उसका क्या हुआ? पहले आज इंटरव्यू देखते हैं, फिर उसके बाद होगा देखते। नाच के दिखाओ गोरी, नाच के दिखाओ। नाच के दिखाओ गोरी, नाच के दिखाओ। संग संग तुझे भी नचाऊंगी। जा तू देखा इंटरव्यूवा होता कि ना, हम तनचा पान खाई ली। ऐसे होता का? आवा, आवा, जा देखा होता कि ना, जा पता करा, जा। बेवफा प्यार की राहों में मुझे। का हो मर्दे, इंटरव्यू ऐसे होता का? हाँ, यही होता है। अच्छा होता, चला। का हो, इंटरव्यू होत बा? हाँ मर्दे, आई गिला, आवा, बैठा, बैठा। क्या यार, अंधे अंधे हो क्या? दिखाई नहीं देता? तमीज नहीं है? ससुर जौन बाटा चिलगोजा से मारा बे, ऊंचा अब सही हो गया। बदतमीज। कहो पार्टनर। हाँ भैया। यही तो इंग्लिश में सब पूछिहैं सवालवा। इंग्लिश? इंग्लिश से काहे इतना डरात है? तो सब इंग्लिश मतलब कुछ नहीं है भाई। समझ रहे हो? कुछ है ही नहीं इंग्लिश। इंग्लिश माने ऐसे कुकुरन की नाईं अगर मुँह बनाए लइ जा तू, तो समझ लो वह इंग्लिश है। अब जैसे ऐसे तो बोलत हैं, "I don't like that." यही तो है इंग्लिश। गलत कह रहे हैं? नहीं, नहीं, गलत। और इंग्लिश में ज्यादातर देखिए जो है, जवाब जैसे आपको अगर देना है, जी। तो अब जैसे आपसे कोई पूछा कि "You are donkey?" तो आप बोलेंगे, "Yeah, yeah, yeah, yeah." ज्यादा तो हमनी के का दी जाए? "You are donkey?" "Yeah, yeah, yeah." बस वही, इंग्लिश में ज्यादातर जवाब बस सिर्फ "Yeah, yeah, I don't like it." यही है इंग्लिश, या या में जवाब दिया जाता है। तब हमरे समझ में आ गई। समझे ना? हाँ, हाँ, समझ में आ गई। वही है, वही, वही। वही चीज। का हो मर्दे, इंटरव्यू भइल? का का पूछत रहन? बहुत हार्ड क्वेश्चन पूछ रहे हैं, तुम जैसे गंवारों का नहीं हो पाएगा। गंवार? तू गंवार, तोहार मेहरारू गंवार, तोहार लड़के गंवार, हमरे सब काहे गंवार? लग रहे हो ऐसे। बदतमीज है। दूसरे कैंडिडेट को बुला दीजिए। Okay sir. बांके बिहारी को अंदर भेजो। अंदर आ जाई का सर? अब तो आ ही गए हो, आ जाओ, अंदर आओ। का हो? हाय भाई, का है? कैसे चला आया? हाँ, ब्रेकफास्ट करके आया। ब्रेकफास्ट? ओ, सुबह का खाना। अरे, हमहूँ अंग्रेजिया पढ़े है। मैं तो डिनर करके आया हूँ। सुबह सुबह डिनर कोई करता है? साँझे खाना रहा, राती के बची रही दो तीन ठी रोटी। अब अम्मा हमरे ऊपर तंचा नून लगाए दी और घिउ लगाए दी। और ओका हम पुपली बनाई के चाहिया बोर बोर खाई गए। अब पेट हमार के भर। अब जब दोपहर में जाब इंटरव्यू दई के, तो बनाए रही हैं अम्मा हमरे दाल भात। You know दाल भात? या, या। हाँ भाई, काहे न जनब्या? हाँ, लंदन से थोड़ा आया। तो बनाए रही हैं दाल भात, और ओका हम हचक के खाए लिए, और दिन भर एक हो जाई छुट्टी। है ना? Where is your resume? या, या। ये या या क्या कर रहे हो? तुम्हारा रिज्यूम कहाँ है? आपके अंग्रेजिया के जवाबवा हम अंग्रेजियन तो देत हई। हमरे वही बहरवा के जने दोस्त बैठा है, तो बताएं जब हम अंग्रेजी में पूछी है, तो तू खाली इतना कहा पता है कि या, या। तुम भी गधे हो, तुम्हारा जो दोस्त बाहर बैठा है, वो भी गधा है। चश्मा ठीक लागत हो? नहीं, थोड़ा कम चल रहा है। सही नहीं लग रहा? नहीं। अब ये जमेगा। अब कैसन लागत बा? अब बढ़िया लागत बा। सही? अब एकदम बढ़िया लागत है। अरे, मेरे ऊपर सब अच्छा लगता है। अपने बारे में कुछ बताओगे कि नहीं? हमरे बारे में तो ई कोस का आदमी जानत। हमार नाम बांके बिहारी है, ये सब तो आप उन्हीं कागजन पढ़े हैं। और हमरे बाप का नाम बिंदु है। महतारी हमार महटराइन है, महतारी हमार महटराइन है, हमार बाप तीन भाई हैं। जौन बड़कू जने हैं हमरे बड़का बाबू, उनके दुई बेटा बा। बड़कू जने बियाह होई बा, जौन धमाका पतोह लाए हैं साहब, डबल आवाजा है, डबल आवाजा। उनका बियाह होई दक्षिण भाई बा, वहाँ नदिया वही पार में। और उनके दुई बिटिया हैं, बड़की तो निमकाए दे हैं, पछवा वाली रह गई बा। और अरे वो बड़कू खोए गए बा, ऐसा हमहू लगनिया है। और ये सोचत है नौकरिया वोकरिया दे दे जाए आप सब, तो आप सबके बड़ी कृपा हो, तो हमहू अपन बियाह गौन कई अपन जिंदगी बसाई। ये जो दुनिया भर की बकवास कर रहे हो, ये सब कर ले रहे हो, एक बायोडाटा अपना नहीं बनवा पाए तुम अभी तक। काव बनवाई रिज्यूम? जब गए दसई से अग्रही नाव लिखवावे, जैसे पहुंचे स्कूल में, तैसे हमरे बड़का बाबू दौड़ा दौड़ा आए, कहे कि चला धंधजिया बच्चा देहे बा। अब बाबू हमरे आगे आगे, हम उनके पाछे पाछे। अब उन जैसे घरे पहुंचत हई, तो देखत हई का? एक मिनट, एक मिनट, ये धंधजिया कौन है भाई? अरे, हमार भैंसिया, और के धंधजिया? अब गए जब दौड़ा दौड़ा, तो देखत हई का? का देखत हई? पड़वा बियान। और देखत है, पड़वा बियान का 40,000 गेन के हमरे बाऊ नदी वह पार से डकाए लाए रहे होगा। आज पड़वा दी समय वो एक महीना ओकर सेवा पाती किहे साहब, ओकर दूध सफान कैसो, ओकर दूध लइके गए शंकर भगवान के चढ़ाए। अब एक महीना बाद जब स्कूल में पहुंचे, फिर मास्टर का कहे, "बेटा, अब तुम्हारा नाम नहीं लिखा जाएगा।" हेलो। हाँ, हेलो। हाँ, कहाँ हली? अरे, हम तोर बाबूजी बोलत हई। बाबूजी। हाँ, बाबूजी। का रे पगला, तोर इंटरव्यू भइल? हाँ, ले तारे दुइ लोग। हाँ, बैठ के करा, बात करा। हाँ, हाँ, ली बात का ली। ली। काली बाबूजी हैं। यार, हम बात करके क्या करेंगे? काली बात करे के कहा था। हेलो। हाँ साहब, हमरे लड़का के इंटरव्यू भा। हाँ, हाँ, ले रहे, बताइए। अरे, उसको जल्दी छोड़े ना साहब, अबहीं गेहूं भरे का, अबहीं धनरजिया चारा पानी करे का। अरे, आपको धनरजिया की पड़ी, आपके बेटे का यहाँ भविष्य देखा जा रहा है। अरे साहब, भेजे हो का, पगला का। अच्छा, ठीक है, रखिए, भेज रहे हैं इसको। रखो फोन अपना, उठो यहाँ से। बाबूजी रहे। एक बार कहें उठो, जाओ बाहर बैठो, भाई बकवास सुनने के लिए बैठे हैं। भाई साहब, जाते ही लेकिन नौकरिया मिलेगी। हाँ, ठीक है, जाओ बाहर बैठो पहले। आपका कुल बकवास है लागत बा। गुड नाइट साहब। ये कैसे लोग को लेके आते हो तुम? सर, बैठ जाइए आप, दूसरा कैंडिडेट बुलाते हैं। बुलाओ जल्दी, टाइम नहीं। बब्बन तिवारी को अंदर भेजो। आ जाइयो। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नमस्ते सर जी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। ये सब क्या खाए हो? थूको इसको। अरे बदतमीज, ये क्या है? क्लास में थूक रहे हो? यार, पूरा टाइम बैठ गया है। बैठो, बैठो। गुस्सा काहे कर रहे सर? अभी एक बदतमीज बाहर गया है, दूसरा तुम आ गए। क्लास में थूका जाता है? अरे सर, वो जो अभी बाहर गया है ना, वो तो आपको दहिजरा कह रहा था। किसको कह रहा था? मुझे कह रहा था या इनको कह रहा था? अरे नहीं सर, इनको कह रहा था। सब ठीक है। क्या ठीक है, ठीक है लगा है? कैसे कैंडिडेट लेके आ रहे हो? बेइज्जती कर रहे हैं, कुछ भी कर रहे हैं। अरे नहीं सर, अरे उसकी तरफ से हम अपना, आप दहिजरा नहीं। छोड़ो ये सब, पहले अपना रिज्यूम दिखाओ तुम। रिज्यूम दिखाओ। अरे बायोडाटा दिखाओ यार। बायोडाटा? छोड़ा सर, का करें बायोडाटा, हे ले। एकर ना सहिना पावे बाबू। अम्मा हमें सहिना पठाए बाबू का, बहुत बढ़िया सहिना का खाए पड़ेगा। दो उसकी टिफिन यार, ये क्या कर रहे हो तुम लोग यहाँ? इंटरव्यू देने आए हो क्या? खिलाने पिलाने आए हो क्या? अरे नहीं, नहीं, बहुत अच्छा सहिना है। वो सब छोड़ो, रिज्यूम निकालो अपना। क्या सर आप बायोडाटा, बायोडाटा कर रहे हैं? लीजिए, देख लीजिए, लीजिए, इतना है, इतना है, देख लीजिए हमारे साथ क्या क्या हुआ, लीजिए, देखिए। अरे, तुम तो इंग्लिश से बीए किए हो, फिर तो इंग्लिश आती ही होगी। हाँ सर, इंग्लिश तो जीने खाने भरे तो आती ही है हमको। हाँ पप्पा, हाँ पप्पा, हाँ, हाँ। अरे पप्पा, ये आ रहे इंटरव्यू दे। हाँ, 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 ये हाँ फूफा, और फुआ कैसे हैं? अच्छा, फुआ भले हैं। हाँ, अरे फूफा, आए ना मिला ऐसा ही, बड़ा कुल काम रहा, गेहूं वहूं भरे के रहा। झूठ बोलता है साला। हाँ, हाँ, घरे एकदम सब ठीक बा। बाबू ठीक हैं। चला फिर थोड़ा असमर्थ हैं, ये घुटनवा थोड़ा। हाँ, हाँ फूफा, आइब है मौका निकाल के। हाँ, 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 इंटरव्यू दे ली। ठीक बा, पा लागी। ठीक। अरे क्या यार, ये सब बात बात कर रहे हो फूफा से? अरे सर, फूफा का फोन आ गया, क्या करें? बेवकूफ समझ के रखा है क्या हमें? अरे नहीं सर, माफ कर दीजिए सर, फूफा जी थे। अच्छा छोड़ो ये सब, तुम्हें अंग्रेजी तो आती ही होगी। अरे सर, एकदम। थोड़ा बोल के दिखाओ जरा। क्या बोलें सर? ब्रिटिश लैंग्वेज आती है कि नहीं? हाँ सर, आती है। अंग्रेज जैसे बोलते हैं। हाँ सर, आती है, आती है एकदम। हाँ, बोल के दिखाओ जरा। अंग्रेज जैसे बोलते हैं। हाँ सर, दुगना लगान देना पड़ेगा। ये सब क्या डायलॉग बाजी कर रहे हो? लगान पिक्चर की शूटिंग चल रही है यहाँ पे? अरे नहीं सर, इंग्लिश तो ऐसे ही बोला जाता है सर, और अंग्रेज और कैसे इंग्लिश बोल रहे हैं? अच्छा ठीक है, ठीक है, सुनो, एक दिमागी सवाल पूछ रहे हैं, बता ले जाओगे? अरे सर, दिमाग कितना है? झूठ बोलता है साला। अच्छा, तुम बस इतना सोचो, अगर तुम आठवें मंजिल पे हो और वहाँ आग लग जाती है, तो क्या करोगे तुम? जरा सोच के बताओ, आठवें माले पे क्या करोगे आग लगने पे? अरे सर, ये तो सबसे आसान है, हम वही सोचना बंद कर देंगे, समस्या जरिए खत्म। हो गया, देख चुके तुम्हारे अंदर कितना दिमाग है। हो गया, हो गया इंटरव्यू, चलो यहाँ से। अरे क्या हुआ सर? देख चुके तुम्हारे अरे नहीं, अरे साहब, अरे साहब, देख चुकी अरे साहब, नौकरियां नहीं मिलेगा। नौकरी अरे साहब, नहीं मिलेगी तुम्हें। अरे साहब, गरीब आदमी साहब। क्या समझाओ इसको, कहाँ गए? अरे साहब, बर्बाद हो गया साहब। अरे साहब, साहब। चलिए सर। ए साहब, ए साहब। बहुत गरीब, बहुत गरीब, बहुत गरीब, अरे साहब, दे दीजिए सर नौकरी। सर, बहुत गरीब है। साहब, बहुत गरीब है। सर, देखिए, इन लोगों को कहीं कंपनी में एडजस्ट कर हाँ सर, हाँ सर। यार, ऐसे कौन बिहेव करता है? अरे सर, क्या करें सर? बहुत गरीब है। पढ़े लिखे नहीं। जंगली वंगली हो क्या इसका मतलब? आप आए जाओ, हमने नौकरी लेकिन नहीं, नहीं। साहब, हम नौकरी नहीं। देखते हैं इन लोगों को कहीं एडजस्ट करते हैं। दे दो, एक को चपरासी दे दो, एक को गार्ड वार्ड की दो नौकरी दे दो, और क्या? नौकरिया तो मिल गए। हाँ बाबूजी, हाँ, नौकरिया दे देले। आवतानी, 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 आवत। शकल देखो, शकल देखो, शकल देखो, शकल देखो।